कइसन आज बड़की बड़े सबेरइ उठि गई बाटइ। एक में रही त 8-8 बजे, 9-9 बजे सोइ के उठत रही। जब से 2 महीना से अलगान बाटइ, देखत ही 8 बजे एकर पूरा खाना बन जाए, 9-10 बजे माथ धोए के भीतर आइ जाए, दुपहरिया मनाए। आज कजनी क्याउ एतना छनन मनन करत आटइ है, लागत एकर भाई बाप अइहीं क्या, तबई एतना सबेरइ उठी बाटइ कि नहीं त थोड़ा उठतई। हे अम्मा हो, जेठनियौ ने चना का तड़का देत हईन। अच्छा, आज मतलब चना दाल के तड़का बनत, तबई त महकतई बे। कहो दुलहिन, अच्छा तू बतावा, जब एक में रहिन तोहार जेठान, तब इतनी जल्दी उठत रहिन? नाही, 8 बजे टाइम रखे रहिन, कहत रहिन कि तू 4 बजे उठ के आपन संझा क बर्तन माज लू, हम 8 बजे उठब, खाना बनाई। तब का? और जब से तोर बियाह कइके लियाई है ना, रगड़ के मारा, जरन के मारा मरिन जात हइन है। हाँ। करतई नाहीं रहिन, तबई त अलगाई देहे। अब आपन तई खुशी माने रहू। केहू आए का लागत है? अब का जाने केहू आए, आए त आए, ओसी हमसी तोसी कर लेक बा। तब का? हे देख, तोरो मन होई त जो बाप भेज के बनाई ने आऊ। नाही अम्मा, जाए दे तू, दूसरे के सेनुर देख के लीलार थोड़ी न फोड़े के बा। हाँ, तब का न, जाए दे तब। चला, अच्छा, अब दुलहिन तू समझदार रहू, तब त झगड़ा होत है त कहत है, उहे छोटकी के लइके रहबू, छोटकी के लइके रहबू। जब हमार छोटकी इतनी समझदार बाटइ है, जब इतना समझत है त छोटकी के न रही त का गाँव वाले के लइके रही? हाँ। हाँ, अब देखा, ओ सभी रोज चना दाल, मुर्गा, मछरी अउ पनीर, पूड़ी, कचौड़ी रोज बनवत हइन। बिहान देखे पापड़ बनइन है। लेकिन अब तू त हमें कहू नाहीं कि अम्मा जा तोहू ले आवा, हमहू बनई लेई। इही के कह जात है कि मेहरारू चाहे घर बसावइ, मेहरारू चाहे उजाड़ देई। लुटावत हइन कुल। जाए दे लुटावइ दे, अलगान हइन। अब देखा खूब आटता। हाँ। अब बेटवा हमार बड़का खूब कमाता। अब पहिले कहत रहन हमरे सहूर ना आवे के थाउ के। अब कुल गाँड़ दर्र दर्र करत हइन। का रे दुलहिनिया, जब एक में रहिन पैसा ना निकरई, अब कहाँ से कुल आवत पनीर और कचौड़ी? अरे रखे होए दाब के। तो रखे न होए, हम त कहतई रहे ना कि नैहर मा जात दाब दाब धरत आटई। एक में रहिन कबहूँ सासू के मुड़े में ककही नाई न आइन। हाँ। काऊ इनका याद रखब, उहीं मर जइहीं किरौना परे ना, तकहू न जाब, ताकब त तोहसी अउर नून नवाई देबई। तब का ने अम्मा? अउर बलबलइहीं किरौना चलिहीं तब मजा आए। जा दुलहिन कंघी लेहे आवा, सेनुर टिकुली लेहे आउ तू। देख तू या सेनुर नाई लगाए हई है, बार नाई झारे हई, अब तू रहू नाई, बार नाई झारे, जा लियावा मूड़ सूड़ झार दे हमार। ठीक बा। हाँ, लइके आवा। अउर इनकरे सह के जरन में जिन तू रहा करा, अपन खुश रहा करा, जवन चीज चाहे लियावा, खा, बनवा, आन के देख के सोढ़ी में गोड़ नाई के तोरई के नाई ने। जरवत हिन हमरे पतोहू के। ई देखावत है ई दुलहिनिया ना कि ले हम अलगान अही, देखा रोज खुश बाटी। इहे एक में रहिन त नाई करत रहा, करे होतिन एतना त अलगाइत का? तोने कहीं अलगाई दिहीन, अलगाई दिहीन। बांध दे दुलहिन, खूब नीक के चोटी गाछ दे। दुलहिनिया रे, आराम से झारे। ई कहत ही, हाँ। हमें लागत इनकर भाई बाप अवइया हन का? अवइया होइहीं, हमें सबके का ले दे के बा, जना कुछ दे के जाई। हाँ, अच्छा तहिन बताओ, रोज तो इतना सबेरे नाई उठत रहिन। हाँ। हाँ, आज कैसे इतने सबेरे उठ गई हैं, ऊपर से पगलान हइन इतना। काहे बरवा कटवाए दू अम्मा? अब का करी, कटवाए न देई, बुढ़ाई देई, इतना बड़ा बड़ा देखत हऊ कितना बझावा। बझत के झारई। अब तोहउ हऊ दुलहिन, इतना काम धंधा करत हू, गोरू बछरू करत हू, हम कहे कि तोहे कितना अढ़ाई। का करब, साड़ी पीतम्बर लेके जात है, बिटिया के हियाँ ब्लाउज लेहे जात है चार पाँच ठे, अउर बिटिया के साड़ी त खुदई रहे पहिने। वैसे रहे, अगली दाईं गई रहे त उनकर सास जरत रहिन, कुल चीज खाए पिए बिना नाप नाप के देत रहिन। अब भले कहियस बिटिया हमार अलगाई गई, चलत है खूब बढ़िया बढ़िया उहे बनवाउब छनन मनन, खूब रोज बढ़िया बढ़िया बनवाए के खाब, जौने जरई हमार समधिन। छोटकी पतोहू के लइके अलगान हइन, हमरे बिटिया के अलग कइ दिहिन। ठीक बा, कौनो बात नाहीं ना। चलत है उहीं रहब एक महीना ले, जरिहैं तब अखम होइ जाब, उहीं बैठ जाब, आवे के नावै न लेब। वैसे भी यहाँ मड़ई में रहत रहत एकदम जीव बियाइ गए बा। अब चलत है बंगला में रहब, सोफा प ओलरब, कुर्सी प ओकरे हियाँ मस्त से बिटिया के हियाँ जाइके। का करे के बा हमें? एक तो कितना ब्लाउज लेब, कितना साड़ी पहिरब रे, एक एक रोज पहिरब, किसिम किसिम के, जौने समधिन हमार जर जाई, भुटुन होइ जइहीं सास पतोह। चली जाई। गाड़ी मोटर मिले कि न मिले, का पता। चलत है बिटिया के हियाँ, कहि देहे है पहिले से, चना क दाल के तड़का लगाए होए, मस्त बनाए होए, खाबै। वैसे रही, कुछ खाई त बूढ़ा जर जाई। अब त बाटे है ना, तो हमार दमाद कमाता, अब तो पैसा जहरात होए, नाहीं त बुढ़िया कुल लइ लेत रही। भले किहेस हमार बिटिया अलगाइ गे बा। चलत है अब वहीं महीना भर बैठ के खाबै, अब का जरिहें, अपने बिटिया दमादे क कमाई खाब कि इनकर? जराउब इनका बैठ के वहीं। कहि देब संझा क मुर्गा बनाइ दे, मछरी बनाइ दे, अपन एक एक चीज बनवाउब रोज, तब देखा कैसे जरत हिन मोटका। चली मम्मी से पूछी कहाँ पहुँची। हेलो। हाँ बिट्टी। हाँ मम्मी, कहाँ है? अरे बस बिटिया, चिंता जिन करा, रस्तवै में हई। अरे चना दाल के तड़का बने है, सब्जी, पूड़ी। अरे बिटिया, हम आवत है, तोर बुढ़िया कहाँ बा? ए बुढ़िया के नाम जिन ला जी, वैसे जरत है। अरे बिटिया, उ रहे त मजा आए रची, हम तू लगे लगे खाब, जरे त कम से कम। बाइन तब। हाँ, अगली दाईं आए रहे, समधिन खूब जरत रहिन, तौल तौल देत रहिन। हाँ। अब आउब तोहरे में बैठ के खाब, तब देखा ओसे कैसे सास पतोह ताकत हिन। देखत नाहीं रहू, रची रची तेल देत रहिन बनवे बदे भाजी में। हाँ बिट्टी, ब्लाउज ढेर के लेहे आए है साया, खाली साड़ी तोहार पहिरब। ठीक बा मम्मी, आउ, हम वेट करत हई, जल्दी से आउ। हाँ ठीक बा, रखा, हम आए पहुँचे। ठीक बा। अब हमार अम्मी आवत है, किसिम किसिम के बनाउब, खाब, आपन रहब। बूढ़ा देख के सुलगई। छोटकी पतोह के ले हैं, बड़ी अंकल सेवा करत है ना, उही के लगे रहैं। हमरे लगे जिन अइहीं, बुढ़ाई जइहीं ते। दुआर मोहार गन्हाता, हम कहे बटोर बटार लेई, एक्खे त पतोह बा बटोरबै नाई करत। के अहू बहिनी, ऐंठत कि जात हू, हीरोइन भई हऊ, ढकेल देत हू, दाँत ओत टूट जाए तब लगवाई देबू का? इही कुछवा कही ना, दतवा तोड़ के हम लगाई लेब तोहार, जानू कि नाई? कजनी के हइन ढकेलत हइन है। एक तो ऐसे हमरे पतोहू से हमार जीव जरता, बैपरही पूरा अउ बटोरही न, कोना छोड़ देही हमका बिदा। इने कहीं बटोर ले, हमार छोटकिए पतोह कुल करई। हे अम्मा, देखू है, तू तो कहत रहू भाई बाप आई हैं, इनका महतारी आई बा। महतारी आई गई? हाँ, गई है, का ही कई? नाही, यही कही त कौनो और मेहरारू गइन है। ओ थोड़ो इतनी नगद के साड़ी पहिनथिन। ओ त जवन साड़ी पहिनथिन और जौटी पर जौटी पाए रहथिन, गाँव देश में घूमथिन, केहू छोड़ देथिन, ठकुराइन उकुराइन दे देथिन त अपन पहिनथिन। हाँ, इ त नगद साड़ी कौनो मेहरारू पहिने रही है, दमदार रही रे, ऐसे छुई देस हम डगमगाई गए। अच्छा। नहीं त तोर अम्मा हिलई में के थोड़ो आहिन। हाँ, सही कहत हऊ। हाँ, बाकी वो आई हैं, चलता ही देखब ना, पानी वानी देता ही। हाँ, देत त रहीन है। देख, जौन तोर तख्तवा रहा बनवाए रहे, तोरे पे त नाई बैठाए हैं। पता नहीं बैठाए होइहीं। चल देखी, आओ, तोरे पे बैठाए होइहीं, ढकेल के उतार देबै। तब का न, हाँ। ई बहाने झगड़ा कर लेवा जाए। झगड़ा करब ना त जल्दी जाए महतरिया। हाँ। नहीं जानत है रगड़ करे ही हमसी। रोज पहुँची रहथिन खाए बिदा। एक त घर थोड़ऊ अलगान बाटे, चूल्हा अलगान बा, घरा त कुल एक्कै में बा। तब का न। वही दिन रात उन्हें देख के हमार आँख जरि जाए सो लगे। हाँ, उन्हें देख के त हमें बीमारी धरत है। जूजू, जूजू, जूजू चलत हिन, आइ बगले सट जइहीं बहिन, बहिन कहि के, बोले के मन नाइ कहत, तबो रिश्तेदार हइन, न बोले के परे। उनसे थोड़ा दुश्मनी बन करे बिटिया से बना। हाँ। का अब कोई कोई करता, अब त हाथी आइ गइन। अबला के नाई कोई कोई की है। मिठाई उठाई थोड़ो लइके आई होइहीं। उनकर आदत है का बिटिया किहाँ खाली हाथ पहुँचत हिन। चल देखी तोरे तख्ता बैठी होई उतार देबई। तब का बा? चल। चलन जना पहुँच गए, थक गए आवत आवत। बाप रे बाप, इतना जाला लाग बा इनके घरे में, बटोरतिन नाई का कबहूँ। मम्मी, पा लागी। खुश रह बिटिया। और मम्मी, कैसे आए हैं? अरे का बताई, एक कोस के पैदल ही जानत हूँ, गाड़ी मोटर उतार देत है, इतना दूर दूर आए हैं पैदल पैदल, गोड़ पिरात बहुत जोर बिटिया। अच्छा। अबे तोहार बूढ़ा जरत होइहीं, देख के रस्तवा में मिली रहिन, वही दुआर बटोरत रहिन का वजन। बटोरत होइहीं, उनकर पतोह थोड़ी न बटोरे। अब करत होइहीं, मालूम पड़त होए ना। और का। वैसे तोहई बहुत खटावत रहिन, अब छोटकी पतोह के लेके अलगान हइन, बढ़िया होइ गे, तू अलगे होइ गया। अब एक आध महीना हम बैठ के खाब, यहीं रहब। हाँ अम्मी, सही कहत है, तई यहीं रहो। का रे बिट्टी, जाला वाला ना झार जात का? चश्मो निकरबू तब देखाए कैसे? अरे हाँ, चमकत है। ऐसे पे बहुत छाँ छाँ ऐसे देखात रहा, हम सोची जाला लटका बा। अब चश्मा निकाल देबू की? अरे नाही बिटिया, जानत हौ तोहार बूढ़ा जौने जराई, यही बिना तो लगाए के आए है, तू समझतो नाई। समधिन जरिहीं कैसे हमार? मम्मी, तई बैठ, हम पानी लेके आवत ही। हाँ, जा बिटिया, पानी लोनी लियावा, पियासो लाग रहा बहुत जोर से। ले मम्मी, पानी। हे मम्मी रे, मिठाइया ना लियाए? अरे बिटिया, इतने सबेरे में कहाँ दुकान खुली रहत है? जाना तू तो अपने ओरी बाजार भाट बा, एक ठे दुकान बाटे नहरा पे, उहो खरखरहवा में लड्डू मिलत है, और खरहवा पेड़ा लियाउब तो खाबू न, अकिल फेंकाए, पैसा फोकट जाए। हम कहे कि तोहें पैसा दे देब, जाऊ ले लूहू जौनपुर से। अरे अम्मी, हम सोची मीठा उठा लियाउबे, त दबाई के पैसवा ही धइले। मम्मी, आवत रहे 2 किलो छेना लिए आए होते, हमार बिटिया खात। अरे बिटिया, 2 किलो छेना के जानत हो कितने के मिलत है? 1000 रुपया छेना में चला जाए, 500-600 किलो बा। उतना जानत हो हमरे लगे पैसा बा? उ तो हम तोहरे बूढ़ा के जलावे के नाते इतना बढ़िया साड़ी पहन के आए है, चश्मा मांग के पहन के आए है, और हे ही जानत हो पड़ोसिन के मांग के आए है तोहरे बड़की माई के। तोहरे त कुछ जुहाबा ही न करे, कुल बेच बिजिन के धई देबू, आ इहे पहन के आई हूँ मांग सान के। हाँ, तो बताओ जिन, ऐसे हल्ला जिन करे लागो ना, तार बूढ़ा जान जाई ही ना, तोहीं ताना मरी। तू बिटिया हऊ हमार, हमहीं के जरबू का देख के? मिठाई नाहीं लियो, हमार बूढ़ा कहीं मिठाई तोहरे मिठाई आग लागे। ई बतावा, तड़कवा दे हऊ चनवा क दलिया के, जौन कहे रहे बनाऊ भजिया? हाँ, बनाए है। हाँ, तो जा लियाओ, दुई कवर खाइयो। अरे अम्मी, हम भात धरे है, पनिये ते पियो, हम आवत ही। अरे बाप रे, भाई भात ही चूरत इनकर। अरे बहिन, तू आई गऊ का? हम कहाँ आई गए? हम तो अपने घर ही है, आई तो तू गऊ। अरे मतलब हमरे लगा आई बैठ गऊ, टच मारू है, तबे हम गए, इतना भारी शरीर लेके आई गए बगले हमरे। और जब तू टच मारू, हम बटोरत रहे, ढकेल दिहू। अब हाँ, वही देवाली में लड़ गई होत, गोरमानी सरियावत दांत टूट गई होत, लगवाऊ तू। अपना खोड़ाई है, सोचा तब हमहू खोड़ाई कई देई। अरे समधिन, उ देखे ना, हम तो सोचे कि उ दूसर के बटोरत, हम अपन चापे चली गए। ई लगाए है जानत हूँ, करियवा चश्मा, ई हमारा देखान ना। तो के कहे तो ढक्कन लगाई ले, बुढ़ाई देंगे, बौराई गई है तो हूँ। अरे चिक्कम फरियात है। हाँ, बिटिया खिया आई है न, आँख बनवाए है का? हाँ। अच्छा, त ऐसे कहा ना, हम कही फैशन वाला है। मतलब इतने जल्दी आँखों बन गए, तौने पे अपने आप हीरोइन समझत हू। अरे, हीरोइन तो समझबे करत ही, जानत हो, भले 50 साल को हो गए है, लेकिन दिल बचपने के बा। तबे तो अपने मनसेधू क भगाई दिए है, हर महीने वही तू पहुँची रहत हू। ए दुलहिन, गोड़ ओड़ धइले हो, केतना उनाय तोहार महतरिये लगी ही। तोहरे पतोहू के सहूर उहुर ना आइबे। धइले दुलहिनिया। हमरे बिटिया के देखा, कितना सहूर बा। बड़ा सहूर बा कि अउतई मान चार चूल्हा कई दिहिन है, सहूर बा। हमार बिटिया ना कई देस, तोहार छोटकी कई देस, उ गलतफहमी में बाटे। अरे समधिन सुना पहिले, जब से हमार आइब छोटकी पतोह, जब से वो देख ले हई ना आई गई बा, ना उठी ही सोए के, ना कुछ, बैठी रही ही, पटियैती करी ही, कुल उहई कराई। देखा, जब देवरान आ जाथिन न, तो उनहू जेठानिन के आशा हो जात है, तो उन्हन सोचत हिन कि हमहू आराम करब, अब देवरान आए बे छोट बार करे। इतना दिन हमार बिटिया नाय करे रही। तोहार बिटिया अलगाता ही ने, अलगान है यही वजह से जौन तू फोनवा कई के कनवा भरत हू कि बिट्टी रे ऐसे कैले, बिट्टी रे ऐसे कैले। परसों ये फोनवा करे रहू, हमही न उठाए रहे, जौन कहत रहू तोर बुढ़िया मर गई, कबई जियता। वैसे बढ़िया की है, अलगाई गई, अच्छा ही बा। का कहू? कुछ नहीं कहते, अलगाए के तो भगवान लिखे न हन, सबई अलगाए एक दिन। हाँ, ए दुलहिन जा, ये घाट हमका कॉफी बनवा, गोड़वा धई ले। अरे रहाई दे तू, नहीं नरके में चली जाबू। एक तो खुदे ही इतनी पातर के हऊ, और गोड़ धई लेबू तो और इतनी पातर हो हमार पतोह नरके में ना जाए, जाए तो उहे तोहर बिटिया। कहाँ सड़िया पाए रहू? उ तो देखाए वक्त बताए, सड़िया तोहार बाबू भेजे रहन। हे दुलहिनिया, ई तो सड़िया देखी देखी लागता। हमार बिटिया अगली दाईं देहे रही, छोड़े रही, उहे पहिरे हई। ओ, तबई त कहे, इहई पहिन के तो चौकिया गई रही, बिंदुआ के मुंडन करावई। आज समझे है हम। तो का भा, बिटिया पतोहू के मनई न पहिने तो का अब खरीद खरीद चलब पहिरब? तोहइन पहिरे, हम त नाई बिटिये पतोहू के पहिनित। ए अम्मा, जाए दिहा, जिन पिए मांगे लगी है ना हूँ। तू बनवा, हम आवत ही भीतरइ ने, इनकरे सुगर बा न लइहीं। अउ हमें खूब चीनी नाइ का अगवई बनाऊ। तोहार चाय, कॉफी, खाना ललचे बिना ना आए है। हम अपने बिटिया के हियाँ खाए आए है, रह आए है। ऐसन जंगही पतोह कहाँ से लिए आए रहू उठाए के? काहे? जैसे बा नगद बा। तोहार तो बिटिया कबहू मेरे मुड़े में कंघी तक नाई नेउतई कि आवा अम्मा तोहार बार झाड़ देई, गोड़ दबाई देई। हमार पतोह दिन रात आए, जब ले सोई नाई जाइत, अखिए मुनाई नाई जात, तब ले गोड़वा दबावत है। तबे दुबराइन गई क्या, ऐसे होई गई बे? अब ओकर उहे जतिये या का हाथी होई जाए क्या तोहरी की न्याई? अच्छा बा, हमार बिटिया नाय करते, हमइन तो फोनवा कइ के हरकिन दे रहे। नून एक डब्बा मांगत तोहरे बिटिया से, त तेल एक डब्बा लइके आए। उही कौनो चीज सामने धरा रहे, अनहरवन की नाई हेरे कहाँ बा। पगले के अगले से बियाह कइ ले रहे, तब का जमाना रहा, अब का जमाना रहा, तो उनका ठिकाना ही न लागत। साझा जातिन, सबेरे दिया बार के चली अउतिन। हमरे बिटिया इस वक्त तो एक लोटा पानी मिलत है, नहीं तो गली गली छुछुआतू। बिटिया, तोहर बिटिया, बिटिया, बिटिया हो आवत ही ना कि एक बेटवा दे दे, वारिस हो जाए। बिटिया होई जानत हो, घरे के लक्ष्मी होथिन। बेटवा होतन ना, नात पाउतू ना, तो एस जुड़वाई देतन के रोए आंसू ना आवत। तब देखे चाहे। चाहे तो होए का, उमर समय बीत तू तो चाहता यहू नेवासा लाई ले हमार बिटिया। तो हमार बिटिया तो नेवासा लेबै के। हाँ, लेबै के रे। चश्मो मांगे हऊ का केहू के? नहीं, हमार दामाद पठाए रहा बम्बई से। अच्छा, सरका हमरे तख्ता पे से। जा उहीं जहाँ तोहर बिटिया धरे होई, उहीं बैठे। ई तोहार तख्ता हौ का? तो हमार तो हबई की हा। हमें का पता घर बटा बा कि नाई, दुआर बटा बा कि नाई। अरे तो लदी जात हऊ हमरे ऊपर, जना सरकी अउबू। हाँ तो सरकबू। कहाँ सरक के जाई? अरे उठ जा, इतना दरेरत ही, कब क लातर भई हऊ बैठी हऊ। हाँ, तोहरे लगे के बैठे बिन पतुआ नहीं बे। हाँ। तू चली आऊ, हम तो तोहे देखे ही नहीं चाहित। तो तोहे के देखे चाहत है? महीना में चार दाई बिटिया के हियाँ पहुँची रहबू रोटी तोरई, भल तोहरे लाजौ नाई लागत। आन के महतारी बाप अहन बिटिया के हियाँ पानी नाई पीतेन। और तू तो यहीं चापत आहू, अड़िल्यात आहू चाप चाप के। हमरी जान आवत हिन त ढिल्लई ब्लाउज रहत है, यहीं त तोड़ई परत है सिलाई, एतना हचक के खात हिन। तोहर आँख अबहीं फुटै लग का? अबे देखो दिन खाबन के संजग बिट्टी खसी बनाई दे। ठीक बा मम्मी। हाँ, मूड़ा बनाई दे, मूड़ा कनवा भूज के दई दे खाए तोर महतारी। उ त खाबई करत है। मरभक्का है, 4 बजे निये केतना एक तसला दई दे त चबाई नहीं, पता ही चले कहाँ हड्डी कहाँ बोटी बा। कनवई भूज भूज खाऊ, ऐसे एकदम I रहीन, भूजत रहीन, कहत रहीन, "लेबू बहिन, लेबू बहिन।" हम कहे, "धत तोरी की, इहे दिन रह गया, कनवई भूज के खाए के बा।" बड़ी आइन है। ए पतोहिया, आई तनी यहाँ आओ। ए त हमार मूड पिरवाई देही, कुछ न कुछ होसी कराई, ए भागई। का भा अम्मा, का बुलावत हऊ? हे देख, कहत ही संझा की कन्नी के बकरा बुकरी बोटी बनई ही, और ही कुल गन्हाए हमरे कपारे पे, जानत है, हमें बर्दाश्त नाई होत ही। हाँ, अम्मा। हाँ, त तई अपने कमरा में बनाई ले, वहीं अंदर ही चलत ही, अंदर से कड़ी दई ले, बहरे निकरबई न करबई। हाँ, नहीं गन्हाए। हाँ। चक्कर आ जाए, हम सबे ओलर जाबे, कुल चोरी कर लेही। हाँ, यहू बतिये सही कहत है रे। हे दुल्हनिया, ई कहत ही, बड़की पतोहियो खूब पगलान बा, देख कैसे दौड़त आटई। हाँ, महतारी आई बे है ने। हाँ, वैसे एकदम मेहंदी लगाए रहे गोड़े में, यही समय तो एकदम घोड़ी भई बे टिक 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 चलता। दू दू किस्म का सब्जी बनाए है। यही तोहार आदत खराब, जाए जाए चूल्हा झाँकी आवत हो। नहीं अम्मा, महकत ना अलग अलग। हाँ, तोहार नेकुरा ना कुकुरी के नेकुरा है। सूंघ लेथू, सूंघ के बताई देथू। ऐसे वही दिन पंडिताने में रामायण रहा, पूड़ी बनत रहा, बताई देहू आलू पालक भुजाता। और गए देखे, सही में आलू पालक भुजात रहा। हाँ अम्मा, बनाए है, खाए है। जीभ होई तो तोहरी की न्याई। हाँ। निकियार दत इतना चली जाई बहरे। चला, कॉफिये बनाऊ। हाँ, बनाई के रखे है, ये ना हे सुना, भले अपने लगे पैसा नाई बाटई, बजट कम बाटई, तब अब संझा को बनाई ही ना, चला हम तो लिट्टी चोखा बनवा जाए, भरुई। नाही अम्मा। काहे नाही अम्मा? जाए दे तो। अरे ओ हमें जरही, हमसे न जराऊ बोन है। लिट्टी चोखा में का बा है? तो पनीर बनाई देई का? हाँ, पनीर बनाई दे। पनीर बनाई देत ही, लिट्टियो चोखा बनाई देत ही, और दाल भी आई देना, समदिन खवे रिकमच बहुत जमत है, और गोइठा। हाँ, बने खियौबू का? अरे, घंटा खियौबै, सबेरे बनाउब, देखबू न सूंघत सूंघत ललचत की आइन त कहू। और संझाल खावा जा, हाँ, दुन्नू बेर। अंदर ही अंदर वो धर्मेश के रह जइही कि कब जाई समदिन से गोइठवा मांग लेई। हाँ। हाँ, अब गलती से ना तोहे चेक करे बिना एक्खे उहीं गिराए देबै। देखू चट्टिनियन की नइये ना आए उठाए के लेके जाए त देखू। बाप रे। बहुत ललचही हइन। ई कुल बनत ह त ना उनकर मना ललचत, केतनो झगड़ा भरा है, खाई चालू कइ देथिन। हाँ, अइहीं माँगइ। चला तू काफी बनवा गरमा गरम। बनाए है, चला पी ले। इनकर से चक्कर में ना हमार मूड़ पिराए लाग। बाबा चला। हाँ, चला। ये थर्मसवा लेहे चली आपन। नहीं तो उठा ले जाई, हाँ, जुठार देंगे। चला। का रे अम्मी, कभू बार ओर नाई झरते का तई? नाही बिटिया, बार बान्हे के फुर्सत मिलता? इतना गोरू चउआ के घास कोयर, खेती बारी कुल हमही के देखे के पड़त है, त बार बान्ह के बैठब। का रे अम्मी, तोहरे बहुत ढील चुअत है। हाँ बिटिया, ढील चुअत है, जानत हो, पहिले शैम्पू से धोवत रहे, तू ले जात रहू, छोड़ देत रहू, अब बाटे है त पुड़ेर माटी से धोइत है। माटी से धोवत हू? तब का, पुड़ेर माटी भेज देइत है, उहे छन्नी से छान के, उही से मूड़ बड़ा बढ़िया छूटत है, उही से धोइत है। भौजइये उजइये नाई देतिन का शैम्पू लिया? अरे आग दे देथिन, तोहर भौजी जुड़वाए देथिन। ए मम्मी रे, तई ही रहे, हमरे बूढ़ा जिन डेराए, दबाई के ही रहे। अरे उन्हें का हम डेरात ही क्या है? अब का डेराबई? अब बोलही जितना जबरी उतना बोलब हमहूँ। हाँ। अब का डेराबे उनका? वही हाल बाटे कि जब उनके में रहू, खात रहे, पियत रहे, जरत रहे, त इहो रह जाए दे। हमहू त ये लखत रहे कि जौने घरे में सास ससुर न रहे, वही घरे जाए चाहे बिटिया खिया, नहीं न जाए चाहे। हाँ, देखू ना, तार खूब बुराई करत रहिन, आई रहू त अगली अरे करे त जरे दे, वही हाल बा कि सुलगई। तू हमार सेवा करा खूब, रिकिम रिकिम के बनवा खियावा, और जर जइहीं, आँख फूटे उनकर। देखो दुबरा जइहीं एक महीने में। और का न, जौन खातिन एक झउआ ल न, एक टाठी ले। खाई, अपन खात हइन, अब का तोहरे नेवन लागत? अब तू उनकर चर्चा जिन करा करा। और का न? कायदे से रहा करा। बोले के मन नाई कहत उनसे, तब वो बोलित है हल्का फुल्का। अब आ देखी जर जइहीं, तार बार बान्हत ही ने। ई बिना तोहे सिखाए रहे है कि उनकर बार ओर बान्हब, धोती कपड़ा करब छोड़ दे, और तब तोहे अलगाए देही खुदे छनछनाए के। और का न, हम अलगिया गे, बढ़िया के अलगिया गे, नाई माजे के बनवत खियावत रहे, माजे धोवत रहे। एकउ जने रही, खाली खात रही, एकउ काम करी हाँ, न। तब ठाट लगा रहे, मेकअप करके बैठे निक निक साड़ी पहन के। हाँ। अब कैसे गाँड़ पटकत हन? त और का न, अब दुनो जने करत हन न। अब दौड़ दौड़ करत है। हे मम्मी, बक्कलवा दे लगाई दे। हे मम्मी, जानते बुढ़िया एकउ काम नाई करत रही, जब हमार शादी भरा कुल हमहिन काम करी, और अब देखा पतोहू के संगे केतना काम करत हन उछड़ उछड़। अरे त बिटिया एक्कई में रहिन त सास वही सास जनमावत रहिन। अब छोटकी पतोहू के लेके कुदबई करही। और का न, उछड़ उछड़ खूब बर्तन माजत हइन पतोहू के संगे, घर ओसार बटोरत हइन, हम रहे बटोरतई नाई रहिन। अरे तब तो कहीं हम सास होई के बर्तन माजब, अगली दाई हमसे ऐसे कहत रहिन। अब कैसे पतोहू के संगे बर्तन माजत हइन? अरे त करबे करही न पतोहू के संगे, छोटकी पतोहू के लइके खुश हइन, हमसे खुश ही नाई रहिन, इतना करी तब। तो तोहसे का करे खुश रही, तोहे केतनो कह देबू ना बड़ हऊ, हाँ। तबो जरते जिंदगी जाए उनकर, वही छोटकी के लग जुड़ाई। और देख लू, पानी ना ना आए, बुढ़ाई जाए ना, जब मरे लगही तो हई ना उबू पानी, देख हम का करे डालब, उहे उनकर छोटकी पतोह डाले, हम तो जाबे न करो उनकरे दुआरे। अरे, जब तक ओकर देख न लेही, तब तक उनके खाना ना हजम होतई। हे मम्मी, चल तोर गोड़ दबाई दे। चल। चल आवा। ए दुलहिन, अई तनी इहाँ आवा त। का अम्मा? का अम्मा, ई बतावा, जब तू एक में रहू, कबहू हमरे मूड़े में कंघी भर नाई ना आऊ। आज तोहार महतारी आए बा, झारे बान्हे बा, सेन्हू टिकुली करे बा, ढक्कन लगाए बा, तबहू पनहा लई ले दौड़ी हऊ। तू हमरे माई के दाज लगाई लेबू का? अरे तोहरे माई से कम बाई का? का अपने माई खिए जाबू? जायदाद, जमीन, खेत, कियारी, घर दुआर कुल त हमार लेबू, त करबू केकर? तोहार जेतना करत रहे ना, तू हमका देख के जरत रहू, समझू कि नाई? हाँ, तोहे देख के जरत रहे, तोर माई देख के जुड़ात, त उही माई के लइके रहू। और का ना, तू ही रहा, अपने पतोह के लइके ही रहा। का भा अम्मा, का कहत हऊ? अरे, एका देख के हमार खून खौलत है रे, मर जात त सुत के तेरही कई देइत एकर। अरे अम्मा, ऐसे जिन कहा, केतना नाई तहार पतोह हो बड़की। ए घंटा पतोह है बड़की। अच्छा, ई बताओ दुलहिनिया, इही तोरे आँखी के सामने देख, बड़की पतोह अपने महतारी के मूड़ दबावता, अउ बार बान्हत, झारत, सेन्हू टुकली करता, अउ एक तई है। का करी हम? चल गोड़ दबाई दे पिरियाता। अरे, हम तोहे गोड़ दबावे वाली देखात हई, अगर ज्यादा करबू त हमहू अलगियाई जाब। का? तब का ना, का का जिन करे बड़ा कि नहीं है। आई गई ओकर महतरिये, तोरो कान भर देस का? तोका कही था लम्बे लम्बे रहा कर, परछाई पड़ गई तोरे ऊपर। तो जना हम गए रहे उनका गोड़ हाथ दबावे। गोड़ हाथ दबावइ। मतलब उ दबावत कहत हू त ओसी बहुत नीक ही। अच्छा, एक काम करा ना, करिहइँ दबाई दे दुलहिन। अच्छा, उनकर देखी देखा तू फूल गई हउ का? धइ खुमुच देबे, टेढ़ होई जाए। हाँ, तू ना उनकर देखी देखा बड़ा बड़ा सपना देखत रहू। नाही, हम न दबाइब। चला ठीक बा, अब जिन कहू अम्मा साड़ी लेब, नैहरे जाबइ। काहे के ना कहब, जब हमार हउ त कहब ना। हाँ, तब जिन कहू ओकरे ओरी पनीर बनत, हमहू बनाउब। जा एतनी बेला खिचड़ी नाज पतीले। कैंसिल कर अपन लिट्टी चोखा, पनीर ओनीर, ई कुल कैंसिल। अरे नाही अम्मा, तहार नामूसी हो। हमार नामूसी रहत करे के। करिहाँई दबावत तब नामूसी होए। चला वही समधिन के बगले बैठ जाई और तू खूब निक तेल लगाई लगाई करिहाँई दबावा। देखा केतना जरथिन हो। अरे बाप रे, नौकर देखात है क्या तोहार? अब भाग, भाग यहाँ से, निकल। हाँ, तोरे लगे बैठी है क्या? भाग यहाँ से। रड़ऊ नहीं ते बीता भरे कहीं, एतना बोलत हिन करर करर कि का कही। तौने पे हम समधिन का आगे तारीफ कइ देत ही का कि हमार छोटकी पतोह हमार मूड़ झारे बान्हे, आगि नाई देत ही, जरि जात ही कि लट फोरई लगिहीं। एतना तनही सौती की नइया कि मुंडा कइ नहीं हमका एक दिन आए। पछतात ही झूठइ, हमहू अलगाइ देहे ओका। रही बेचारी कुछ न कुछ करतइ रही। एतनउ खराब थोरउ रही हमार पतोह। जब से आई कान भरि भरि हमार, "अम्मा दीदी ऐसे, अम्मा दीदी ऐसे, अम्मा दीदी वैसे," कइ कइ के अलगवाइ देहेस। पछतात ही। समधिन आई हैं संझा के बने कन्नी क्याउ। खाई तो ऐसे चटर पटर, अब का खाबई? अब तो और जर जइहीं, समधिन देखिहीं ते। अब हाँ देख लेहीं, सुलुग जइहीं वो। सुलगई दे, सुलगइन बिना दबवावत हई। उनकर छोटकी पतोह खूब सेवा करत होए, आग नाय देत होए, जर जात होई। अरे बाप रे बाप, बहिन तोहरई त मजा बा। मजा त बटबे की है बहिन, मजा करे त आई नहीं। हाँ, मेहरारू रहई त तोहरी की न्याय। बिटिया के हियाँ फाट परई और आराम से खाई पिए रहई। इतना केकर नसीब बा कि बिटिया दमाद पूछिहैं। तब का, गोड़ऊ दबवावत हू, दमादऊ से दबवाई लेहू अइहीं अब हाँ। अरे दमाद त हमार एक एक चीज लिया खियाई देत, तू सबे आँखी न देखे। अब हाँ मम्मी, समोसा मंगाए है, खाई लेत है। बेटवऊ हमार फूकई लाए बना दहिजरा के नाती। बियाह नाई भा रहा तबई से ससुरारी थामत रहा नदिया गाड़ा। अब हाँ उनकरे बूढ़ा के फोन आइ जात है त बौरानई रहत हेन। दमादे थे हमार हर महीने हमें 5000 देत, कहत मम्मी खावा करा खूब काजू बादाम लइके, जौने मोटान रहा, कभो दुबरा जिन, मर जाबे त तोहरे हियाँ आउब कैसे? हाँ, त ढक्कनवा अब निकालिन दे। काहे ढक्कनवा निकाल दे, तोह नेवर लागत का? नेवर काहे ना लागे? तुसे हमरे तख्तवा के लखले हउ, तोरिन के मनबू का? जब देखा तब चढ़ी जाथू तख्ता पे। एक्खे दान ते नाई दे रहू बनवाए के बिटिया के बियाहे में। ई तख्तवा में आधा चीर दे, आधा तोहार हो जाए, आधा हमरे बिटिया के। इही के कहत हन कुटनी मेहरारू। हमरे भतारे कमाई बा, आधा हमार भतार बनवाए रहा, समझू नाय। तोरे छोटकी कुल थोड़ी ना है। ठोक ठोक के तोरी ने आवा, खिल्ला हिलाई दे ठोक ठोक के। जेठ बड़ी रही, का ओकर हिस्सा हक नाई ने? कुल ले लहू, अलगाई दहू, अकेले ओकरे पीछे के बोले वाला नाई रहा, इही के मारा का? तोहे लाज नाई लागत बहिन, पतोहू से गोड़ दबवावत हऊ हमरे, अउ कहत नाई हऊ कि बिटिया तनी अम्मा का अपने दबाई दे। काहे तहार दबाई दे? रोज सेवा करत रहत हऊ। चुप रह तू, हम बाटी बोले बिना, हमरे रहत बे हुए तोहे बोले के जरूरत ही हाँ, तो तब अपने बिटिया के बटोरे रहा कर, माई माई कहि के दौड़ी आवत है। तो चटनी? बिटियवा नतनिया हमार जात है तो ओकर झिझकार देवा करत, जे अपने नानी के लगे। अरे केतना उनकर गदेलन के दौर दौरावा घेरेन रहत हन। अब हाँ टीवी चलाई देई तो देखा मेला लग जाए। मेला लग जाए। हाँ। अरे राहत बिटिया, टेंशन तू जिन ला, अब्बे हम टीवी चलत है जौनपुर ना, अब्बे खरीद के तोहे देई थे। हाँ मम्मी, एक टीवी। और जब एक में रहू, एक्कौ दिन हमार गोड़ नाई दबाऊ। का करे तहार गोड़ दबाई? अरे पतोहू से मिजवा तू ना, घात नाई है उ का? पतोहू से मिजवाई। जुड़वात नाई है वो, हमार बिटिया अलगाए के का छपछनी बड़ा था। देखत है दुल्हनिया टंगरी छितराई गोड़ मिजवावत हईन। हमार तख्तवा तोड़ी नहीं क्या? तौने कहत हईन आधा हमारा बा। तोहरा अकेले के रहा, आधा चीर दे, आधा हमार सबे खोज जाए, आधा तोहार। ओही बीता तो आई ना उजरवा है, इन बीता। हे देखा, इही लाइन पे चीर दे, आधा तू लेल चौकी पे बैठे सास पतोह, आधा पे हम माई बिटिया बैठे। ना, ये इतना पे चिराए। उ वाला हमार रही जाला इनका। हमार हिस्सा न लागे का? तब वही तो कहत है, सास पतोह आधा तू ले ले, एक पतोह दे दे, आधा एक पतोह दे दे। तीन हिस्सा लागे, दुनो पतोहू का, एक है हमार। दुई हिस्सा तो तोहई ले लेहे हऊ, हम तो कोने में बैठी है, चाहे जब ढकेल देबू गिर जाबई। तो का हम जिंदगी भर यहाँ रहब का? अरे तोहार कवन भरोसा? मिज बिट्टी। हाँ, हाँ, मीज दे, ओथा मजबूत होइ जाए, जौने हमरे अम्मा के फिर से ढकेल के जाए। ए बिट्टी, इन्हन के बातें ध्यान जिन द, कुकुरी के पास समझा, सो मीजा तू चुप मार के। इनका सबे के जरइ दे, इनके सबके जरत जरत ऐसे होइ जइहीं, देखो। हे मम्मी, ढेर जिन बोल कर, नटई तोर सुखाई जाए। अरे राम रे, जा चोंगा में तेल भर के लियावा, चोंगा से पियाई दे, नटैया नरम होइ जाए, तबहिन हमसे सबे साला लइहीं। ए बिट्टी, सँझवा के जौन दुधवा गरमा के देथू, कजुइया बदमवा पीस के ना, वही में रच के हल्दी ना देवा करत, नटई उटई सहराए ना। का रे, तै दूधव लगाई लेहे का? और काने लगाऊ का? बाबा। और तू जवन मुस्कियाए के बात करत हू ना, एक नाते सबे पीजे रहत हिन। हाँ। रची गुस्से में आवा करा, रुबाब से बात करा करा। अरे राम रे, बूढ़ा बिने दूध लगाई दिहिन। एक हमार नातिन रही, साबूदाना पियत पियत मरि गई, ओका बिने दूधइ नाई लगाइन। एक मिली बाटे परी, उहउ बेचारी सुखाई के कुपोषित होइ गई बा। देख, हमरे बिट्टी के ऊपर जिन जाओ, समझू कि नाई? हाँ, सोने का का तहार बिटिया? और का न, तू धोवाई नाई पाओ एक ही। सोने का है तबई तो अच्छी तरह आए हैं दुल्हनिया घूमत गली गली। इनकी के नइया। अच्छा, ये बताओ, तू सै अलगे हऊ, त अब का फटफटात हऊ? हाँ। अब सोचत हऊ, बैठिया हो कि अपने अब में? सोचत हऊ, हमार बिटिया एक्के में आई जाए, चले बर्तन माजे, कभन होए ऐसन। अरे, का करे, हम एका अपने में ले आई। वही बात छपटियात हऊ। त हमारो सार है, त हम न बैठी क्या? धोती नाई पछारे के मिलता, पानी नाई मिलता, मूड़ नाई बान्हता, गोड़ दबावत हमार बिटिया जरनी होत तो है, जलन होत का ना। करे जलन होए? हाँ। हेतनई बड़ी के बिटिया दीपका के लइके गेदा हेरत सरसई में। हेरे पता नहीं का का करत होए। तो हेरे दे तू कहे ना। अपने इनका कौनो ख्याल ही ना, बिटिया बेटवा कहाँ हन? तो का भाई बहन तो हवे के हन? तोहे का बताई बहिन, नेवर लगी जाए, अपना मेहर भतार भीतर आन रही, और बिटिया इनकर उड़हरे। हाँ, उड़हरे। उड़हरे। खबर ही न लइही, कहीं जाए दे होए। ए अम्मा, सबेरे छोड़िही, संझा के बहोरिही। हाँ, बहोरई। अरे जा छोटकी, भाग पर आई जाए, उड़हर जाए। तब का ताना तो होय तो मजा ही आए, हमार बिटिया चली जाने तो ही मजा आए। उ तो मजा आउबई क्या रे, काहे ना मजा आए? एक तोर बहिन रही, लड़किया होवइया रहि गे, तब बियाह भा फूल फूल के। कैसे तू इनके सब साथे रहत हो इतना दिन से? कहत रहे मम्मी हमारी, ये जिन बियाह करते, जबरदस्ती कई दे बियाह हेंगे। का करे जबरदस्ती, उनका बियाह ताई दिहू, दबरी कई दिहू न तू। हमें क्या मालूम इतना कंटाइने सस हईने सभी। हाँ। तब तो बड़ी नीक रहिन। तब तो बड़ी नीक रहिन। सोचत रहिन इतनी गोर चिकनी पाउब, इनके बेटवा के बियाह होता ही नहीं रहा, गाड़ी हरदी लग गा कैसे हो? ए, बहुत नीक हइन का? रड़ुआ पड़ा रहन इनकर तुमसे तो बेटवा। नीके ही रहिन। हाँ। बन बेचिए साहु पीछे लुकि गया हूँ। एहर बतिया ना। हाँ, तो हर चुप कराबू तब न बतिया। ए अम्मी, चुप रहो, दिमाग हमार खराब होता है। तो जे घरे में सो आराम से बेडे पे, जे। दिमगवा घरे में रख के आई हो तू। सोफा पलर, एनन के कंटाइनिन के मोहे जिन लाग। रुक, खोखिया होता। वहीं चली जा। हाँ, छितरा, छितरा, बिटिया के हियाँ बैठ के खा रोटी तोरा, तोहार त आदत है ने। ए बिट्टी, जे खनवा लियाउ खाई रे, इहीं हचक के, इनका सबके जरई दे। ए दुलहिनिया, ए पतोहिया, जो तहु लिट्टी चोखा पनीर कुल लइके आओ, हमहू खाई। जात है अम्मा, लइके आवत है। जे लियाउ, आँखी देखे पउबे न करही, आई हन सुनावे लिट्टी चोखा बनावे। हाँ, नहीं तो रही जो हम वहीं आवत है, ललची ही अब हम मांगई लगी। अरे जा, जा। अरे तू तो ऐसा टोना मार देत हू तो हम पोकित है। थोरे लिया बिट्टी, हम थोरे खाबई। चना के दाल के तड़का मरवाए है वहाँ, एस महके कि उनके सबके निकुरम चला जाए। इनका छोटकी पतोह तो ऐसन बाटे कि बने बरियाने तो महके कहराने तक।